सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और उसी तरह फिर घंटिया को भी बजा दीजिए ताकि हर अपडेट की नोटिफिकेशन मिल जाए। पूर्वांचल की शान है तो पुरवा का अहम किरदार है इसमें, ध्यान दीजिएगा कि जब मन मा पुरवा बहत है, जब मन मा पुरवा बहत है, तब तब जियरा कहत है। जब मन मा पुरवा बहत है, तब तब जियरा कहत है, खाली खुशबू से खींचे चले आए जइहो। खाली खुशबू से खींचे चले आए जइहो। आओ कबो हमरे यहाँ खियाई लिट्टी चोखा, हमार दावा है पिज्जा बर्गर भुलाए जइहो। आओ कबो हमरे यहाँ खियाई लिट्टी चोखा, हमार दावा है पिज्जा बर्गर भुलाए जइहो। भूंज के बैगन टमाटर बना हुए जौन। अब इन अगली चार लाइनों में भूख लग जाए दोस्तों तो क्षमा चाहूंगा कि भूंज के बैगन टमाटर बना हुए जौन, चोखा से कौनो चोख चीज होए तो बताओ। भूंज के बैगन टमाटर बना हुए जौन, चोखा से कौनो चोख चीज होए तो बताओ। और अर्गर बर्गर खाए के बीमार होत देखेन है, लिट्टी से कौनो ठोस चीज होए तो बताओ। सी फूड के चक्कर मा झुराए जइहो। सी फूड के चक्कर मा झुराए जइहो। आओ कबो हमरे यहाँ खियाई लिट्टी चोखा, हमार दावा है पिज्जा बर्गर भुलाए जइहो। आओ कबो हमरे यहाँ खियाई लिट्टी चोखा, हमार दावा है पिज्जा बर्गर भुलाए जइहो। इस भागती विकास की दुनिया में लोग प्राचीन चीज़ों से बहुत दूर भागते जा रहे हैं। तो इन अगली चार लाइनों में मैं अपने गांव की महक कोशिश करूंगा कि आप लोगों तक पहुंचे, तो ध्यान दीजिएगा कि सत्तू डार के गोल गोल बनावा जात है, सत्तू डार के गोल गोल बनावा जात है, गोइठा के आग मा सजोवा जात है। सत्तू डार के गोल गोल बनावा जात है, गोइठा के आग मा संजोवा जात है। और स्वाद और ताकत के अंदाजा का लगइहो, गाय के देसी घिउ मा भिगोवा जात है, गाय के देसी घिउ मा भिगोवा जात है। लगातार खाए लो मोटाए जइहो, लगातार खाए लो मोटाए जइहो। आओ कबो हमरे यहाँ खियाई लिट्टी चोखा, हमार दावा है पिज्जा बर्गर भुलाए जइहो। आओ कबो हमरे यहाँ खियाई लिट्टी चोखा, हमार दावा है पिज्जा बर्गर भुलाए जइहो। उम्मीद करता हूँ लिट्टी चोखा पे ये व्यंग मेरा अच्छा लगा होगा। हाँ, नव वर्ष की हार्दिक शुभकामनाएं आपको मेरी तरफ से। इस बार का नया साल आपके जीवन में खुशियाँ ही खुशियाँ भर दे, यही कामना करता हूँ मैं ईश्वर से। और जाते जाते कुछ बताना चाहता हूँ मैं आपको अपनी इन चार लाइन के माध्यम से, तो थोड़ा ध्यान देना कि दंगल के चक्कर मा कहूँ चोट ना खायो, क्योंकि भाई नया साल मनाने का तरीका भी सबका अपना अपना अलग अलग होता है। तो दंगल के चक्कर मा चोट ना खायो, दंगल के चक्कर मा चोट ना खायो, मारे खुशी के छत से कूद ना जायो। दंगल के चक्कर मा चोट ना खायो, मारे खुशी के छतपा पर से कूद ना जायो। और नया साल मनावे के तरीका से मनाओ, नया साल मनावे के तरीका से मनाओ। देखो बाबू पी के कहूँ लोट ना जायो, देखो बाबू पी के कहूँ लोट ना जायो। धन्यवाद दोस्तों, मिलते हैं आपसे अपनी अगली वीडियो में, तब तक के लिए दीजिए।